खीर, पूड़ी, सब्जी आज हम कुल बनायन बाटे। का जानी का भा भैया हमार कलही से आए नाय। अब फोनवो करेन तब कहत रहे कि आइत है, आइत है, तोहरे लिए सरप्राइज है। बताइन नाय कौन सरप्राइज है। चलो अब्बे अउते होइहैं। हे बच्ची पारो, पारो हो, आओ खनवा खाए लो बहिनी। के जाने कहाँ ये घूमे टहरे चली जात ही, घूमे टहरे के आगे इन्हें खाना पानी खाए पिए के नाय देखात है, का करबे करी। आई तनी उधरेन पीछा ओछवा देखी तो कहाँ ही हमार बिटिया जौन नाय आए। बच्ची, बच्ची रे, ओ बहिनी, बहिनी। अरे कहाँ तोहार बहिन रहि गई? कहा तो हमार बहिन बहुत नीक ही, घर ही रहत ही, कहूँ जात आवत नाय ही, तो कहाँ रहि गई? अरे गए होइहैं, कहूँ आवत होइहैं। से हमरे बहिनी के यहाँ बहुत काम पड़ जात है, घरहू काम रहत है, बहिरवो काम रहत है। एक ठो भैंस राखे हन, कहत रहन भैंसिया बेच दी, लेकिन बहिनी हमार कहिन रहइ दियो, ना बेचो, हम खवाई पियाई लेबै। तो घासो भूसा लावे के पड़त है, कटियो कोयर बाले काटे के पड़त है, तो यही सेती हमार बहिनी कहूँ होइहैं। चलो, कउनो बात नाई है, अब हम आई गए हैं, अब हम आपन करबे करबे, उन्हें आपन ओरा होइ जाई। अब एक ठो हमार बिटीवा हुई, बिटीवा हमार वही छोट बाटे। चलो, हमार घर दुआर हुए, अब हम काम बूत करबे करब, उन्हें होइ जाई छुट्टी। का कहिए हियाँ रह के, अपने घरे दुआरे चली गई हैं। बच्ची, ए बच्ची। अरे आइ गन भैया, आइ गन। कल्हे से तुहे अगोरित बाटे कि भैया हमार कहाँ रहि गए, कहाँ रहि गए। देखो तुहे खातिर का का बनाए बाटे। हाँ बच्ची, तो देखो तुहे खातिर हम कौन सरप्राइज लइके आएन है। अरे तू देखते घरी में खुश होइ जाबो, देखो। अरे भैया, हम जानत रहेन, यही सेती हमहू तोहरे लिए तोहार फेवरेट चीज बनाए बाटे। तो बहिनी, कैसन लाग तुहा ई सरप्राइज? अरे भैया, अब हम तुहे का बताई। अरे तू सारा उमरिया खिए लाए रखो बिटिया के खातिर, तो अब तुहे का भवा रहा? और तुहे कौन परेशानी रहबे करा? हम रहत रहन, सब काम धंधा करते धरत रहन, तोरे एक ठो बिटिया रही, तो अब तुहे कौन जरूरत रहा बियाह करे दादा? अउ वहाँ तू जौन मेहरारू के लइके आए, तू जौने के साथे में यहाँ एक ठो लड़का है, बताओ अब तुहे कौन जरूरत रहत नाय? ना तुहे लाज लाग, ना तुहे शरम लाग। अरे आपन घर दुआर छोड़ के हम तोहार घर दुआर सियन पखेन, तोरे बिटिया के सियन पखेन, तोहार घर दुआर देखेन, अउ तू अब आज बियाह कइली हो। अउ जब तुहे लवही के रहा, तो तू पहिलवे न ले आए होते। अउ हे देखो, एक ठो लड़का लाए है करिया करिया भूत जैसा तो। ए भाई, हमरे लड़का कुछ कहेउ नाही। तू सास ना हो, नंद हो, नंद जैसा तो रहो। ई जान लो अपने जवानी में हम बहुत ताला दिहे बाटे। हाँ। नहीं तो जब हमरे मुँह के ताला छूट जाई ना, तो जान लो परले आई जाई परले। अबहिन तीसरा घर हमार हुए। तीन घर हमरे जवनिये के वजह से हुए, छूट गवा है। अब ई घर अब हम छोड़ा नाई चाहित है, जानियो। तो अबहिन जानत नाई हूँ हम मैं। अरे हम घरा भरे कहिया मार के वलार दिहा हन, हाँ। अरे मैया दादा रे दादा। अरे बप्पा रे बप्पा, ई देखो कैसन टपर टपर बोलत बाटी। अबहिन दुआर नाई ना घिसियो, बोलिया देखो टपर टपर। अरे तोहरे शर्म लाज नाई लाग? तीन घर छोड़ के यहाँ चौथे पहिया आए है, बुढ़ऊ पहिया रहा है। ए, हम इनके पायन है, इनसे बियाह करन है। अब ये हमार हस्बैंड जी होई गए। अब तुमसे कौनो मतलब नाई है, तू बोलो ना बीच में यहाँ पटर पटर। नंद हुआ, नंद खाई रहो। ना तुहे हम कुछ टेढ़ बाकुल उल्टा सीधा कहा चाहित है, और ना सुना चाहो, ना कुछ कहा हम्मे। और ना ही कुछ लेबे हो तो बताओ, दे दी तुहू कहिया। ओहो भैया, ई उल्टा सीधा टपर टपर हम्मे बोलत ही, आ तोरे मुँह में बाजी होई गवा है, दही जमाई गा है, तू कुछ बोलते हो काहे नाही? जब इनके आजिन सेती ई हाल है, तो आगे सेती का होई? आय? एक ठो नान भरे बिटिया ही, वह का कैसे आई पखियाई? जब तुम्हें यही करम करे के रहा, तो तुम्हें बतावे ना चाही। अरे, आपन घर द्वार हम बिलवाई के, आपन लड़का बच्चा छोड़ के आयन तोहार घर रहन। तुहें ऐसन करे नाई चाही भैया, ऐसन नाई करे चाही तुहें। अरे बहिनी, अब ई कौन बात भा? हमरे मेहरारू नाई रही। अब गाँव गढ़ी नात बात हम्मे सब बहुत समझाइन बुझाइन, कहिन तोहरे एक ठो रत्ती भरे बिटिया ही, वो तोहार बहिन कई दिन तोहरे घरे रही आए, तो यही सेती हम दूसर मेहरारू ले लायन, नाई तो कौनो हम्मे ऊ नाई रहा लावे। अरे हम्मे बहुत समझाइन कि मान लीन तोहार बहिन चली जाई, तब तोहरे बिटिया के देखी? अरे तू बिटिया के अपने देखबो, खाना पानी बनैबो खोइबो कि कमाए जाबो? यही सेती बहिनी हम दूसर बियाह कई लिहन। इनहू के मरद निकम्मा रहे, दरपिहा सरबिहा रहे, ना इन्हें मानत जानत रहा। तो जब दोनों जन के खराब रहा, तो लाग गा जोड़ी, तो अपने घरा रहा जाई, कमावा खावा जाई, उन्हन कौन दिक्कत है? कई लिहन बियाह है ई सेती हम। ए पारो, पारो हो। हाँ बुआ, बताओ। ए, पापा हमार आइगे, पापा हमार आइगे। पापा, तू कहाँ चला गए रहा? अरे बेटा, हम तुहें खरती गए हन तोहार मम्मी लावे। और यह देखो, तुहें खरती भैयो लायन बाटे। चलो भैया, हमरे साथे खेलो, चलो खेला जाए। देखियो, देखियो, हमार बिटियो चाहती कि हमरे अम्मा आई जाए। देखो बच्ची, महतारी के ममते कुछ और होत है। देखो, हमार बिटिया देखी लड़का, लड़का लगे दौड़ के गए। अब यस रही तो हमार हंसी खुशी से एक परिवार रही, रहा जाई आराम सेती। अब बच्ची, जहाँ तक के बात रहा तो हम अपने मन से तो नाई कहबे अपने मुँह से तुहें कि जाओ तू अपने घरे दुआरे, लेकिन अब तोहार मना कहा जस, जस करो धरो। अब तू जानो कि हमसे निश्चिंत होई गयू। पापा, हमें खातिर समोसा लायो है। पापा, समोसा ले आओ हमें खातिर, हम समोसा खाबे। हाँ बेटा, हम तुहें खातिर समोसा ले अइबे। ई देखो, तोहार नौकी मम्मी हुए, ई तोहार भैया हुए। पापा, मम्मी से कह दो कि चले हमें खाना बनाए के खवावे। हाँ, हाँ बेटा, बिल्कुल, बिल्कुल हम खाना बनाए खवाई। एमन कोनो दू राय नाई बाय। तुहें हम खाना बनाए खवाई, तोहार कपड़ा सफाई, तुहें टाइम टाइम से स्कूल भेजब। अब भगवान से हमें और कुछ नाई चाही, हमार पास परिवार ठीके ठीके रहे बस। भगवान हमें एक ठो बेटवा दिहा रहे, एक ठो बिटियो दे दीन, बस अब हमार परिवार जानो पूरा होई गवा। हे भगवान, माता रानी, तोहार लाख लाख शुक्र है। देखो भाई, हमरे पास यह एक ठो बिटिया बाटे। अब यहका तू आपन प्यार दुलार ममता दियो, जैसे एकर महतारी करत रही। काहे से एकरे महतारी मरे के बाद में यह हमार बिटिया वैसे रह गए। कोई एका प्यार दुलार करे वाला नाई रहा। अब तू एका महतारी के कमी महसूस ना होए दिहो। ए भैया, अब हमहू चलेन अपने घरे। अब हमरे तो नाई बेवसाय है कि हम तोहार हरवाही करेन, तोहार बहुत करेन। तोहार अब देखो तू आपन पस चौवा चांगर, घर दुआर, खेती पाती, आपन तू अब कुल देखो संभारो। अब हम चलेन। अब तू आपन घर दुआर सब सिरजो बनाओ, आपन लड़कन बारन का देखो करो। अब हमार तोहार कौनो नाता रिश्तेदारी नाई रही बा, ना अब हम तोहार बहिन रहेन और ना तू अब हमार भाई रहो, बस खाली दूर दूर से है नाता जानो बस। बुआ, तू कहाँ जात हो? बुआ, तू ना जाओ, ना जाओ बुआ। नाही बच्ची, आज तक के तो तोहरे वजह से हम हियाँ परी रह गए, तोहरे प्यार दुलार के वजह सेती। लेकिन अब बस, अब हमें जाए चाही। हम बहिनी नाई सोचन ना कि तुम्हें महतारी के कमी हुए, तुम्हें कौनो चीज का एहसास हुए। अब तोहार महतारी आए गई, अब तुम्हें देखिए भले हैं, अब हम चलित है। चली अब हमहू आपन घर सिरजी, हमरे घरे कोई सिरजोइया नाई रहा, दू ठो बिटिया रही, उन्हीं बलपा छोड़ के आपन घर चली आयन नहा। अब भैया हमार दूसर ब्याह कइ लाया है तो अब देखें कुलिया हुए, अब उन्हों तो कुछ फर्ज बनत है, ना जब कुल हम ही करबे तो वही का करिहें। का बताई मोटका, अबहिन हम हन नई नई, नहीं तो तोहार किचकिन निकाल देते नहीं लगे किचकिन। हम नंद वंद का डराइत नाई है, मारित है लठिया लठिया, जौन भौजाई होई हम। का करी, बहुत बर्दाश्त करे हन, कुछ बोल नाई पाइत है। तनी होई दो पुरान हम्मे, फिर वही लागे तोहार खबर लेबै। अरे, ई हमार भाई नालायक रहा, नालायक। जौन एक ठो मेहरारू लइके आवा है, करिया करिया ठा सब बिलड़का है, के जाने कहाँ सेती। अरे, नाई तो कहे होत हमसे, कि हमें बियाह करे के है, तो जवन सुंदर बिटिया से ती बियाह कराए देतेन, लेकिन इन्हें करेठऊ क लेके आवा है। बुआ, तू ना जाओ बुआ, ना जाओ बुआ। नहीं भाई, अब हम चलेन। अब ये अपन घर दुआर सिरजे बनावे, अब हम चलेन अपने घर का। देखो, हमरे बहिन का तो खुश होए के चाही कि भौजाई आई गए, आपन घर दुआर देखी, सिरजी बनाई, लेकिन बहिन हमार तो गुस्सा होके अपने घरे चली गईन।